तोहरी बेटवा से हम कहेन रहा कि हम्मे खातिर पनीर मंगवाई दियो होटल पर की, लेकिन न तो वह हमका दूध लाई के दिहिन है और न पनीर लाई के दिहिन है। बताओ, हमार सखी सहेलर आवत हैं, उनका हम नेवता दिए खातिर कहि दिहन है कि आओ हम दाल के दुल्हा बनाइत हैं, तो बताओ आखिर पनीर के तरकारी नाई रही तो कैसे हमार सखी सहेलर खाई ले हैं? अरे दुलहिन, जानत नाई हो, जानत नाई हो, गरीबी मार लीले होते है, तो नाई है तनी सूखा रूखा चल जाए, यहमें कौन दिक्कत होती है, बताओ हमका। अम्मा, ई बताई दिया तू हमें, तोहार बिटिया दामाद आवत हैं, तो उनकर इज्जत नाई करत हो, हैं? करत हुआ बहू ना, तो काहे खातिर आखिर हमार सखी जब आवत ही, दुनहा सखी के हम बलायन है, तो बताओ, है आलू गोभी के तरकारी बनाई दे? आलू गोभी के तरकारी तो वनहु अपने घर में खात होइहैं। और जाओ, यही लागे खरीद के पनीर लइके आओ, नहीं तो ठीक नाई खाई, समझियो? हमार दुनहा सखी आवत ही दाल के दुल्हा खाए खातिर, समझियो? ए दुलहिन, दुलहिन हाँ, दुलहिन। का हुए बूढ़ा? का हुए? पनीरिया लइके आई हुए? अरे दुलहिन, का बताई, गएन रहा चौरहिया पा, तो उ कहत यहाँ दहिजरी पुतवा, कहत यहाँ अभी फ्रिजवा में धरन है, ठंडाए खातिर, अब्बे ठंडाए जाए, तो कुछ देर में हम तोहरे घरे भेजवाई देबै। और तुम्हें आए के जरूरत नाहीं रही कि तुम्हें आए के जरूरत रही, पहले कही जो अपनी पतोहे से के आधा खाना बनाए ले, ओकरे बाद ना आधा खाना में बैठी रहे। अबे पहुँच जाए, ओकरे बाद ना पनीरी के तरकारी बनाए के अपने सखी सहेलर का खियाई देई। देख लिया बूढ़ा, अगर जो कहूँ हमरे सखी सहेलर के बीचे में दुर्भाव किहियो, तो तोहरे दामाद के बीचे में हम दुर्भाव कइ दियब, इतना जान लिहो, समझियो? तोहार दामाद लोग आवत हैं, तोहार बहनोई लोग आवत हैं, इतना सुन्नर खातिरदारी करित हन, और निरहे नोखे के हमार सखी सहेलर आवत हैं ललका दखिनहा, तो तू यही मेर के कहती हो। अरे दुलहिन, वहमे तू काव जानत हिउ, हैं? वह दाल के दुल्हा तनी तड़का उड़का दई के चटके बनाए दिया बा, तो इतना बढ़िया से पेटवा भर जाए कि वहमे कुछ अब रही नाई जाए, समझियो? और पनीर के तरकारी के एक ठो नाम रहती है। देखो, आलू टमाटर रखा है, प्याज है, टमाटर है, वही घर में आलू रखा है, झरिया उठाए लाओ, अपन तिन्हो मिलाए के बनाए दिए चटके, और खाए लिए पेट भर, समझियो? अच्छा, तब आज तू देखी लिहाओ, आज तू देखी लिहाओ, बहुत तोहरे गिबिर, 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 गिबिर बात आवत है ना, हमरे सखी सहेलर का नाम सुनी होय तो, तब फिर देखा हम कैसन करत तोहरे नातेदारी के बीचे मा। सोन के थरिया मा जेवन परुअस्यो, सोन के थरिया मा जेवन परुअस्यो, जेवन परुअस्यो, हाँ, जेवन परुअस्यो। अरे, जेवना न जियवै, छपरवा छप छपाती है, काला बूंदी ना देबै, देवरवा लालचाते है। काला बूंदी ना देबै, देवरवा लालचाते है। सोने सुराही गंगा जल पानी, सोने सुराही गंगा जल पानी, गेरुआ ना घूटै, छपरवा छप छपाती है, काला बूंदी ना देबै, देवरवा लालचाते है, काला बूंदी ना देबै, देवरवा लालचाते है। देखा बहिनी, आज अपने सखी लोगन का हम आइस लिहन है, वह दाल के दुल्हा बनावे जाइत हन, और तोहरे पचन के भैया बहिनी बाबू अच्छा लागी, तब आइ के खाइ लियो। बहुत चटकै, बहुत चटकै दाल के दुल्हा बनाइबे, सबके मनपसंद के खाना रही, केहू के अइसन नाई रही कि उनके मनपसंद के खाना ना बनी हुए। ठीक है बाबू भैया, अब देरी नाई करब, नहीं तो वही में दुपहर होइ जाई। देखो, ई जून होइ गई है, अभी ले चूल्हा नाई बारन है, खाली अपने सखी सहेलर के अगुवरे में बाझ गयन है। सासे हमार गई रहा पनीर लावे, लागत है उ रहिया में टपक गई। अभी ले देखाइबे नाई करी कि देखाई जाए। उ तो हमें और नकुनन दम कई दिहे है, कहिया मरी, कहिया हमार घर खाली होई। हाँ, लेकिन नहीं देखा बाबू भैया, अगर सास मर जाई तो मुहारा सून होइ जाई, मुहारा पे क्या बैठा रही। अब बस जब सास जिंदा है तो मुहारा पे बैठ के कुकुर बिलार रखावत है, हड़व हड़व करत है, घर में नहीं घुसै दियत है, तब घर चौका कुल निवने बना रहत है, नहीं तो कुकुरिया बिलरिया आइ के रे घरा में मारत हैं एकदम से खुदवा चाल दियत हैं, पूरा गंधवाए दियत हैं, त फिर से झाड़ू पोछा करे के परत है। यही के नाता भैया बाबू पहिले त गुस्सा लागत है तो मनाई दियत हन कि कहिया मरवराए जाई, लेकिन फिर बदिया मा जब होश आवत है तब कहित हन कि नहीं, सास घर के बहुत बड़ी दरोगा हैं। तो बाबू भैया बहिनी, तोहरे पचन देखा, तोहरे पचन के घर मा सास होइहैं, उनका कब्बो मरे खातिर ना कह्यो। अरे बाबू भैया बहिनी, हमरे तो बहुत डर लागत है हो, बहुत डर लागत है। काहे कि देवरनिया हमार चली गई है अपने नैहरे का, तो देवरा के लगा जाई तो हम तो टप से हमार धोतिया पकड़ लेई, है ना, हथवा पकड़ लेई। हमरे तो बहुत डर लागत है दादा कि ई ना हो कहूँ हमरी कोरवा मा आई के सूत जाए, तो हमार मर्दा हमका घर मा के निकाल दिए। लेकिन नाही हिम्मत बांधे हैं कि अगर जो कहूँ दहिजरू हमरी किनारे आइन, तो उनका चढ़ाई एड़ा मारब, बहराए जइहैं, समझो? हम डराए वाले नाई हन, मोट तगड़े हन। जब मोट टाट हिन, तो काहे खातिर केहू से हम डराई? हैं? बताओ, बताओ, आखिर काहे खातिर हम डराई? खाइत हन अपने मर्दे के कमाई, ओकरे बाद में डराई देवरे का? तो हम डराए के लायक नाई हन, समझो? लेकिन हाँ बाबू भैया, देखाओ, जब हम कमरवा मा जाइत हन किचनवा मा, तब किचनवा मा देवरा हमारी आई, तब कही, "ए भौजी," बहुत मीठ मीठ बोली, "ए भौजी, भौजी हो, लाओ तोहार तरकरिया काट देई, लाओ तोहार पियजिया काट देई।" यही मेर के हमसे यू फुसलाए फुसलाए के काम करत है, लेकिन हम बहुत बच के रहित हन बगले बगले कि ई ना होए कहूँ हमरे किनारे आई जाए। और फिर हिम्मत राखेन है कि अगर जो कहूँ हमरे किनारे अइहैं, तो उनका चढ़ाई एड़ा मारब, बहराए जइहैं। देख लिया बाबू भैया, गप्पी लड़ावे मा बाझ गएन, अपने सखी लोगन का हम नेवता दई नाई पाएन है। अब चलित हन हम किचन मा, ओकरे बाद मा सखी लोगन के नेवता देइत हन, वह खाना बनावे के तैयारी करित हन, नहीं तो हमार सखी लोगन सब भूखे रह जइहैं, तो हम का खियाइब उन लोगन के? मेहरी से ज्यादा भावेली भवजाई, मेहरी से ज्यादा भावेली भवजाई, भेद जिया के नहीं खोले, हमार पिया हमसे न बोले। मेहरी से ज्यादा भावेली भवजाई, मेहरी से ज्यादा भावेली भवजाई, सेजिया के सुख नहीं मिले, भतार सुते सवतिन के लेके। सेजिया के सुख नहीं मिले, भतार सुते सवतिन के लेके। अरे बाप रे दादा, मसाला पीसत के तो हमार हालत पंचर होइगा। लेकिन देखो, अबहीं ले हम मसाला पीस नाई पाएन है। कहेन रहा बूढ़ा से कि बूढ़ा तनिका मसाला पीस दियो, लेकिन ऊ काहे सुन लिए? ओकरे तो सुनैया मा कुछ परते नाई है, यही ठउवे नल गड़वाए दीन है। यहाँ मना कहत है कि मार देब लोढ़वा से खटाक से, बस टूट जाए नला, और कुछो ना करी। हेलो, हेलो, हाँ, के ललका बहिनी? हाँ, बड़की जीजी, हाँ, बताओ, बताओ बड़की जीजी, कैसे भिनहवा भिनहवा याद कइ लिहू है? आय? कौनो खुशखबरी लइके आई है का बड़की जीजी? देखो ललका बहिनी, सखी सहेलर के होते के नाता हम आज सोचन है कि कुछ बढ़िया पार्टी कई जाई। तोहरे पचन जब देखो जब पार्टी करत ही, जब देखो जब पार्टी सार्टी करते रहत ही, लेकिन हमका टाइम नाहीं मिलत है कि हम कबहू पार्टी कई के सबके पचन का बुलाई लिए अपने घर मा। लेकिन देखो, आज हम अपने घर मा दाल के दुल्हा के पार्टी रखेन है और दुनहु जन का आवे के है। जाइत हन ललका बहिनी के, दखिनहा बहिनी के लगे फोन मिलावे, तोहरे लगे तो मिलैबे किहन है। और बढ़िया से सज धज के आयो, समझियो? ई नाई कि अइबे ना करी। अरे बड़की जीजी, तू घर मा पार्टी रखियो है? अरे बाप रे बाप, ई तो बहुत खुशखबरी सुनाई दिहु है। कैसन खुशखबरी तोहरे ऊपर आज चमकि गवा दादा? कहत रही है कि हमरे घर मा कुछ खाए पिए के रहिए नाई है, तो हम कैसे पार्टी सार्टी करी? तो आज कहाँ से पुराई गए बड़की जीजी, कहाँ से पुराई लिहिउ है इतना सर सामान? जा ललिका बहिनी बउरही भई, मने देखो का करी। अरे नाई महंगा सही, हल्का सही। तो बूढ़ा हमरे कहिन कि नाई है, जाइत हन चौराहा पह के पनीर लइ आइत हन, पनीर के तरकारी बनाई डारा, ओकरे बाद मा पूड़ी बनाई दियो, दाल के दुल्हा बनाई दियो। तो दाल के दुल्हा पा सब सखी लोगन का आइस लइ लियो, आइ के तोहरे घरे खाए पी लिए और बैठा उठा रहे। तो यही के नाता हम सोचेन है, तो अपन नाई है दुनहा जनी चली आए बहिनी, भुलाए ना, बड़ी मेहनत से हम बनावे लागेन है। जानत ही कि हमका बनावे के आवत नाई है, लेकिन बूढ़ा हमार कहिन कि चलो मोटका तू बनइबो, त हम तोहार सहारा बन जाबे। त यही लेखा हम यह देखो बैठी मसाला घसरत रहेन, मसलवा घसर के ओकरे बाद न तुरंते हम दलिया के दुल्हवा छोड़ी त हम दलिया मा गटर गटर, अब वैसे तड़का मारब, एतना तड़का मारब गोड़वा उठाए के कि जेकर मना ना होई वहउ खाई लियाई ना ललका बहिनी। तो ठीक है बड़की जीजी, अबहियाँ हम तैयार होई के आइत हन। देखी हमार बिटियावा कहूँ रोवत होई त नाई ठीक परी। एक जन का तो बताए दिहन है भैया कि आए के हमरे घरे खाए लिहो, दाल के दुल्हा के पार्टी करीत हन। तो चलो ठीक है, दाल के दुल्हा तो हम बनाइत हन, लेकिन लाओ दखिनही बहिनी के बताई देई, ई ना होए कि हम दखिनही बहिनी भूल जाए, रहिया मा मिली रही तो बताई दिहन रहा, बूढ़ा से भी जनवाई दिहन है, लेकिन बताई जरूरी है, नहीं तब देखो सखी सहेलर के बात है, वही मा भूल जइहें तब पचक जइहें, फूल जइहें। हेलो, किया बहिनी, दखिनही? आय? हाँ बड़की जीजी, दखिनही बोलित हन। और बताओ का समाचार है घरा के रे? बहुत बढ़िया है दखिनही बहिनी, बहुत बढ़िया है। अपने बताओ, अरे लड़िकवन के का हाल है हो? तो बहुत दिन होइ गए, तू फोनो फाने नाई मिलावती हो भाई, का बात है? अरे भाई, गरीबन के क्या पूछती है, अमीरे का सब कोई पूछती है। अरे नाही बड़की जीजी, ऐसन कौनो बात नाई है, कामे के आगे छुट्टी नाई पायन है कि छुट्टी पाए जाई, यही के नाता कहूँ फोन नाई मिलायन है। और बताओ बड़की जीजी, तबेतवा तोहार कैसन रहती है? बहुत बढ़िया रहती है दखिनही बहिनी, बहुत बढ़िया रहती है। जब से गयन नाई है, हम पैतिया के दवैया लायन है, तब से बहुत नीमन रहती है हमार तबेतिया। अपने बताओ। भगवान करे दादा, कैसे हंसी खुशी से रहो, हमरे पचन सुनी कि हाँ बड़की जीजी सुखमा ही, उन्हें नाई कौनो दुख तकलीफ है, और का चाही। ए दखिनही बहिनी, दखिनही बहिनी हो, आज हमहू पार्टी के जिद ठान लिहन है। तब देखो दाल के दुल्हा बनाइत हन और ललका बहिनी के बतायन है, और दुन्हा जनी संघे मा चली आयो, ओकरे बाद मा अपन खाए पी के चली जाए अपने घर का, समझियो? बहुत जमके हम पार्टी ठान दिहन है, वह दाल के दुल्हा के चटके बनाइबे, गोड़वा हथवा उठाए के तड़का मारबे, त देखो कैसन भड़की। ठीक है बड़की जीजी, वहमे कवन बात है। हमहू ललका बहिनी दुनो जनी सथवे मा चली आइब, और खाए के अपन नहे टार्च वाली है आइब संघरिया मा, अपन जलाए के दुनो जनी निपट जाइब बहरी से, समझियो? और तू टेंशन ना लियो, अबहियाँ हमरे लोग आइत हन। का या बूढ़ा, यहरी से वहरी छटकला मारत हिउ? नाहीं है तनी चुल्हिया जोर के धइ के पिसना गरमाए जाए, नहीं तो अबे साने में बनाए में बड़ी दिक्कत परी। हमार सखी लोग आवत ही, कहिए कि देखो एतने प्रेम से बलाइन रहा, अभी ले कुछ भइबे नहीं करी है उनके घर मा। हे बड़का, सुनो, सखी सहेलर तुहारी आवत ही, चाहे बनावा आ चाहे भवानी भखरे मा जाओ, हम जाइत हन दुआरे पर अपन डंडा लेके बैठा रहे, जब बन जाई तब बला दियो, हमहू खाए लेबै, समझियो? दादा जनमवे के तू कामचोर हियो, हम जानते ना रहन कि एतना जंगल चट्टिन हियो, नहीं तो तुहू के तोहरी घर मा हम अइबे नहीं करीते। मने बताओ, जैसे लागत है कि एका सुअग समाई गई है, हमार सखी सहेलर का आवत है कि एका बहुत दुख हुए लागे है। बताओ बाबू भैया, तोहर पचन के घर मा ऐसे होती है कि जब उनके नात बारी आवत हैं तो तोहार बूढ़ा जहिन दुख ठान देत ही, झगड़ा बवाल करे लागत ही। लेकिन नहीं, चलो हमार सखी सहेलर आवत ही, चूल्हा बार के हम बढ़िया से बनाए देइत हन तड़का मार के। आ इनका तो भतार काटो के हम तरसवाए लेब, जवन बच जाई उन लोगन से खाए के, तवन लइके जाब उठाए के कुकुरिया के दइ देबै। लेकिन इनका हम खाए नाहीं देबै। वह जौन भिन्नही के जरल जरल भात धरी है, वह उठाए के दइ देबै। जाए रहो दादा, तोहरे पचन के हम कब से अगोरी करित हन, बनाए के एकदम हम ठंडवाए दिहन है, लेकिन तोहरे पचन देखाई नाहीं दिहु है, ई जून होई गवा है। लाओ, चलो धोओ हथवा, ओकरे बाद ना हम बनाए दिहन है, अपन खाए पी लियाओ गरमा गरम, देखो कैसन बना है, कैसन नाहीं बना है। लेकिन तोहरे पचन बहुत ढिलवाही काम करत हियो। काव कही बड़की जीजी, कामे के आगे फुर्सत नाई मिलत है कि कामे के आगे फुर्सत मिल जाए, लेकिन का करी, फुर्सतिया निकाल के भागेन है कि जो कहूँ नाई जाबे उनके मुहरिया पर तो गुस्सा आ जइहैं। यही के नाता हमार जीजी। ए ललका दखिनाही, जानत नाई हो, जानत नाई हो बहिनी, पुरनिया अवस्था आई गए। हम सोचन कि ज्यादा दिन होई गा है, नाई भेटाने हन, भेटिया मुलाकात नाई भवा है, तो कम से कम देख लिया भाई, वह पचन का, वह पचन ही हम्मै देख लिया है। यही के नाता हम जिद बनाए के पार्टी रख दिहन है, समझेउ? अरे दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन, खाना होइ गई है, तो दे दे बच्चा खाइ ले, बहुत कस के भूख लागि गई है, अब हमरी बर्दाश्त के बाहर होइ गवा है। आइ गई है भतार काटो, आइ गई है। कहेन रहा कि हमार सखी सहेलर आइ जइहैं, तो उनके सामने ना परेउ, लेकिन तू मानिउ नाहीं कि मानि जाओ भतार काटो, चली जाओ यहीं से, नहीं तो अब देखो हम तोहर कवन करम करित हैं। हाँ, भतार काटो आइ गई वहाँ से चाटे खाए। ऊ का बात परा हो बड़की जीजी, जौन तू यही लेखा बूढ़ा के गरियावत हियो, आय? काहे खातिर गरियावत हियो? झगड़ा तो नाहीं भई है दोनों जन में? अरे नाही ललका बहिनी, अइसन कउनो बात नाहीं है, बस अइसे कुछ अंदर बात रहा, अंदर जे, तो इनसे हम कहेन रहा तो ये नाहीं किहिन है, तो यही के नाते हमरे तरी तरी गुस्सा आइ गवा है, यही के नाते हम बोल दिहन है, समझियो? आ बैठो, ए बूढ़ा, ए बूढ़ा, बूढ़ा हो, यही लंगिया बैठ जाओ, ओकरे बाद में निकाल दिया, तहन खाइ लियाओ। देखो हमार दुन्हा सखी बैठ के खात ही, उनके लंग ना बैठे जाओ, नहीं तो उनके पसंद का कपड़ा गंदा होइ जाई, तो नाहीं ठीक परी। देखो कितना वीआईपी वीआईपी कपड़ा पहिर के आई हैं, तो यहीं तू बैठो, काहे कि तू सुतारे खाए नाहीं पावती हो, अबे लिबिर लिबिर खाबो, पूरी खाना भर बेकार कइ देबो। त यही खातिर देखे हो ललका दखिनाही बुरा ना माने हो, बूढ़ा हमार वही लेखा खाना खाते ही, तब्बे उनका अलगा बैठावे के परती है। अरे चलो कउनो बात नाहीं है बड़की जीजी, कउनो बात नाहीं है, चाहे यह लंगिया बैठे चाहे वह लंगिया बैठे, खाना खाए के चाहिए और का। हाँ तो उहै मने तोहरे पचन बहुत जल्दी उल्टा सीधा सोच जाती है, यही के नाता हम समझाए दिहन है पहिलवा, नहीं तो हम पहिलवा नाहीं समझावे जाइत, समझियो? अरे बड़की दुलहिन, या बड़की दुलहिन, अरे ई तो दलिया दुलहवा मा करिया करिया देखाती है हो, देखो कैसन देखाती है बपई, लागत है कहूँ मछिया तो नहीं तड़के डार दिहू है तड़कवा मा। देखा बूढ़ा, खाए के होए तो सही से खाए ले चुपाई मार के, अब नहीं तो खनवा छोड़ के उठ के चली जाओ, समझियो? अगर जो हमरे सखी सहेलर के बीचे मा तू हमार इज्जत लेबो तो ठीकौ नाहीं खाई, इतना जान लिहो। हम निरहे नोखे पार्टी काव किहन है कि तोहरे बहुत ज्यादा छोदरम छोदरा जोरे के आवत है। या ललका बहिनी, ललका बहिनी हो, बहुत बयान करत रही बड़की जीजी अपनी सास के, बहुत बयान करत रही। देखो उनके बूढ़ा कैसे बैठ के खात ही, जैसे लागत है कि कुकुरवे नाहीं खाती हैं, वही लेखा बैठ के खात ही दादा। वबा माई परे जाए। दखिनाही बहिनी, जनतिउ नाहीं, यही के नाता तो बड़की जीजी खटाई गई हैं कि अपन अलम्मे दलम्मे उड़ावत हैं, और बूढ़ा के बस का हइये नहीं है कुछ बोले डांटे के, तो का करिहैं? नहीं तो भला बड़की जीजी यही घर मा खटाए वाली रही। मने देखो कैसे नरिया नरिया गाजा है, यक्कहो कमरा नाहीं देखाती है कि पक्की बना हुआ है। और हमरे पचन के घर मा देख लियो तो माछी बिछलाते ही।